उठाओ। बहुत जोर से। अरे, कहाँ तू अपने मुड़, अरे, ए दीदी, ए! देख लू बूढ़ा। केउ देखात नाई न, चली योगा कइ लेई। साला सोचित ही सबेरे उठ के पहिला नंबर योगा करा करी, लेकिन गोरू बछरू के जिम्मेदारी इतना दइ देत हिन सास जेठान ना कि गोरू बछरू करी कि योगा करी। एसी अच्छा है नहाई धोई, फ्रेश होई, नाश्ता पानी कई, तब आराम से योगा करा। शुरू बाबा रामदेव वाला योगा। One, two, three, four, five, six, seven. अरे राम रे, गैसिया निकल गई, नाश्तो कई जोन करी थी। छी, छी, छी। खैर छोड़, अपने योगा पे ध्यान देई हम। का रे छोटकी, ये क्या करत है? का रे, मार देबे का? का है? का है? ई का करत है सबेरे छते पाइक, न पल्ला ले है, न कुछ, गाँव देश देखे का कहे? योगा करत हउ, का करत हउ यहीं? योगा करत ही और का करत ही? हाँ। आँखी दिखाना है का? मूड़ सूड़ खोले हउ, गाँव देश के सब देखे का कहे रे? लाज शरम रच के नाने तोहे छोटका। हाँ, तू तो जैसे माई बन के आई है ना, लाज शरम नहीं है। माई बन गए ना। हाँ, ए दीदी। का? एक बात बताई, योगा तू एक दाईं करा। हम ना करब। एक दाईं खाली। हम ना करब। पहले देखा कैसे? कैसे? ऐसे करा, ऐसे, ऐसे करा, हाँ। जियो दीदी, जियो, करा। हाँ। अरे रे, का भा? तनात आटै कुल, बाप रे, हमसे न होए। हे कुल मार जौन चर्बिया गांजी बाटे, सबेरे सबेरे योगा करत कम से कम तोहार चर्बी खतम होइ जाए। देखा, हमरे सैया के नहीं कुल अच्छा लागत है, कहत हैं तू जितना गोल गोल होत हऊ, जब तोहे अकवारी में भरीत है ना, खूब मजा आवत, गुलगुलात हऊ ऐसे। अरे राम रे, तनी देखी त। देखा। हमरे अकवारी में होती ना, का सैया के अकवारी में आवत होबू? सैया के अकवार खूब बड़ा बा। अरे बाप रे, बेचारू से लमचा है, सैया है पातर के, बांसुरी जैसे। बहस जिन कर, चल खाना वाना ना बने का? हाँ, खाना का? आफत मचाए दू योगा करे में, आज हमार पूरा शरीर टूटे, हम डेली के नियम से योगा करी थी। देखा, हम सोची थी ना, एकदम पतली स्लिम रहब ना, चार जने ही देखी कहीं, हाँ, देखा कैसे। हाँ, दूसर बियाह करबू ने? दूसर बियाह नाई। देवर हमार जाए रणुआ रहे। रणुआ नाई, गउवन के चाटी पीटी हिंगे ना, कहतिन, "हे भाभी, कितनी स्लिम है, हे भाभी।" कहतिन, गउवा वाली आथिन, कहीं खड़ंजा भाभी। तो का मटकनो कहतिन तब नाही? अच्छा। अच्छा। मटकना है त कहतिन, तू त खड़ंजा हउ, चला बिछावई। चला तू मटकाई। हाँ, चला। हाँ, ऐसे से मटका दे, सही होइ जाबू। अब एक बात बताई। का? चला। चला आवा। आवा। पक्का बताबू कि झूठा है? आओ। का है? का बताई ने? हाँ, बतावा। आज पतीले खिचड़ी ना आए है, आई अम्मा के पेटिये में से घिये चोराइ के देतू त। काहे तू ना चोराई सकतू का? घी तो तू ही न खा, तू हम कहिए घी खाई तू चोट्टिन हऊ ना। अगली दाई अम्मा के देखा झाली मार दे रहू, सट्ट से देखान नाई। अच्छा? हाँ, बहुत बतावत कि हम ना, हमार खाए खुद हम चोराई ली, हम तोहे बरे ना चोराउब उराउब। चली चोराउबो करी, चार लात पाई त का करबई हम फिर? अम्मा हुई खुनही घर में पकड़ के। नाही खुनही न। चला हम दरवाजा के लगे खड़ी रहब, ऐसे दरवाजा पकड़ के देखत रहब, तू अंदर झटक दू। हम ना झटकब, तू अगले दाईं झटके रहू, लइ गऊ गाड़ी में चुप्पे चुप्पे बेच ही आऊ हू। अम्मा के पता चलो त अम्मा खुनबो करतीन। हाँ, त घी रहा देसी वाला, 800 रुपये किलो बेचे रहे। यहाँ धइया खाए बचल छोटकी, आऊ मोर छोटकी। पहले एक बात बताओ एक चम्मच। पहले एक बात बताओ का? तो। कहत ही कि रागनी चाची के हियाँ चलबू? मटी मंगरा नहीं? हाँ। हम ना जब का करे, हम जाए बूढ़ो जाई कि नई नवेली हम सबे पतोहू है जाई गाँव गाँव नाची। चल दीदी, वैसे एक काम करा ना, चल तू सरसई काटने आई। सरसई? हाँ, चल, आ। राय दम जाते आ ना, आवा। गाँव नाचे बिदा नाय दुलहिन बलहिन हू। अउ अब वहाँ कहि जाता टई सरसों काटे बिना त भागत अहिन है। पागल। जा, अम्मा बोलाइन है कि नाय पूछे। का अम्मा बोलाऊ का? हाँ, बोलाए है। का बात है, बतावा? अब बात है, कहाँ जात हो? हे अम्मा, हाँ? कहत ही, हाँ? हे सरसैया और हरत यहाँ जाई तेलवा पेराए आई का आज हम? आए तब का दुलहिन बलहिन हो तोहे तेलवा पेराउबू? माई भाई हैं इने। हाँ, जा बहुत भाई बाबा, जा सरसों काट आवा। सरसों? हाँ। हाँ। चला। नाही। चला काट, नाही चला। हाँ, तेलवा पेराव दुलहिन बलहिन हो, घर में से ना निकलतू, और जाबू तेलवा पेरावे बाजारे में। हाँ, तो का भाई से घूंघट लगे से चली जाना, कहते भैया हमार, हमार पेरा, हमार पहले हमार लाइन लगावा। भैया तोहन के पेर देही पहले नाई के जानो। हमें का करे? हाँ, पेरे सब कहे खड़ंजवा निकली बहरे। तू अम्मा के मनाओ, मान जाई, जाई सरसैया पेराए है। हाँ, वही बहाने छोला चाट लेबू, चाउमीन खाई लेबू, और हमें ना लियो तू, हम पहले हमें घी चोराई दे। ए अम्मा, का? का कहत यहाँ? का? कहत यहाँ कि वो ना, दूसर बात उ पहले निमोना, सुना। कहत यहाँ ने कि खिचड़ी बनी बा, जा तू अम्मा के जो है बसको मा से घिया ना चोराई न लिया तू का। और जो है दू कवर खाए ले, घिउ तहार चोरावत यहाँ। चोरावत हैं, हाँ, और का करिहैं भाई, कमाई मोटानी है। तू दाग दीहू? काहे ना दाग देई? अम्मा ओए छत पे चढ़ के ना नंगा योगा करत रहिन। जाए के एक्सरसाइज करत रहिन। देश दुनिया सब देह में पोछ उड़ाबू का हमार? हाँ, एक पसेरी मेकअप का जनी के कबरे छोपे बाटू। हाँ। भैया हियाँ नाहीं रहत, के कबरे मेकअप करत हूँ? चाहे जेका बदे करी। हाँ, मनसेधू हियाँ रहा, हियाँ नहीं, का जनी के कब मेकअप करत ही। हमार दुल्हा वीडियो कॉल में देखत है। हाँ, वीडियो कॉल में देखत है। चला हाँ, चूल्हा बारा, काम करा। जा तू सरसों काटे, हम घरे काम कइ लेब। जा। चला काट आवा। के? ए बिट्टी, दरेती होए होवा दे तू, द। हम ना जाबै काटे। कैसे ना जाबू? ए अम्मा, हम सरसों काटे न जाब, हम घरे काम करब। अरे कहत हौ तेल पेरावे जाबू और काटे द बिटिया। हाँ, तो तेल तो पेराई आई ना बहिन, तुरंते पेराई ले, पकड़। ए दीदी, नाही। पकड़। ए दीदी, नाही, हम ना। फेशियल कराए है, उहे जानत है, चला। जा काट ना आवा, तब जाओ। भाई, हमार हाथ खराब हो जाए। हमरे भाई के 4 दिन में बियाह पड़ा बाटे, जाब कहीं करिए झांवर भाई हमार बहिन। हाँ, हुआँ मजक जने यही कहीं कैसन कलूटी कलूटी होई, नैहरे में कितना गोर गोर रही ही। चला बता, ससुरे में काम करे के पड़ता। हम जानती हैं का करब, बर्तन माजब, चूल्हा पोतब, खाना बनाउब, कपड़ा कचरब, सारा काम कइ देब। आ तू सरसई काट लू। हम काहे काटी? 1 किलो पोते है, हम न करिए अब का? तोहे कहने जो नाहीं, नैहरे जाइक बाटे बियाहे में, हमहू जाइक बा। केकरे खियाँ जाबू? जाब हमरे चच्चा के लड़के के बियाह पर हम ना। अच्छा। 6 तारीख के त है, 6 मार्च वही के। तब का? तू हमेशा जाबिन ललान रहत। हाँ। देखी तोहे केहू नेवता नाहीं दे, त बिना नेवता के नेवता भागत तोहे बड़ा नेवता आवे, तोहर भाई बाप त नहू ना अउतेन। सही कहत हिया। हाँ। का करे हमार भाई बाप अपने पहुँची रहबू बसे में बैठ बैठ। जा। कहाँ जाब रे? सरसों काटे। हम ना जाब। काहे ना जाबू? हाँ, अब जाइत है। हाँ, त हमहू ना जाब, जा। हमहू जाते गाँव मठ मंगरा मांगई। देखत हउ अम्मा एका, एका ही जैसे लवंडा। बहरे काम बिदे कूद जइहीं, ई करब, ऊ करब, घरे कामे बिदे नाई। हे अम्मा, सुनता ही तोहरे गोड़वा में जोन है ना, तोहर गठिया पकड़त है। जाए त मठ मंगरा, हम जाते लेहे आओ पानी। अम्मा कुछ नाई होत है जानू। अब अम्मा चाहे लवंडा होइ जाए, दौड़त हिन। रोज मलाई खात तू कजन कान से देख के जरत रहत हु, हाँ। ना से तू जा छोटकी घूमत या, घूमे दे। घूमत ये है। घामे घामे द कहाँ घूमे ही? घूमम ना। जब ले घूमबू तब ले सरसों काट के गिरा फ्री हो जाबू। अच्छा बता, मेकअप घरे बैठे बैठे खराब हो जाए का मतलब? इससे अच्छा दू चार जन के जाए दिखाए आई। हाँ तो चल ना, खोल के सरसों ये काट घपा घप। हाँ, चल हटा, हम ना जाब सरसों काटे, आग लागे जाए। कहाँ निकलू? जाता योगा करे फिर। योगा करे। देख ला अम्मा, ये कुछ काम न करी, त हमहू न करब, जान लिहू। तब तो तोहार सबके दोनों जनी खाब डाँड़ परत है। खाब डाँड़ पड़त है। तब का जब ये तो भात ही ली लेथिन। भात ही ले लेथिन। अब रोटी बिहान से बनवा कर, खाए चाहे जिन खाए। हाँ, सही रहे। भात नौबे जिन कर। तबई इनकर सही रहे। हाँ। जो इनकर झौआ ली लेथिन ना, और इनसी काम न करबू, त हमहू न करब, जान लिहू। इनसी करावा करा। छोट यही न, उन्हें दौड़ दौड़ आगे आगे करे चाहे। इतना दिन से हम करत ही। तब? जेठानी के मदद करावे चाहे, नाही माई भाई रहथिन। काम करक ना, चली जांगर चोराई आज ऐसी कटवाए के मानब। नाही चली इनका हम सरसों काटी, आई हैं बतावई, कोम्हिलाए जाब कि नाही घामे में जाबई तऊ हम, हमार एकदम पूरा स्किन खराब हो जाए, गोरहर गोरहर स्किन बाटई, नाही तऊ। करे, तई वहीं से उठ के चली आए, पकड़ हंसिया हाथे में ले, चल काट। हाँ ठीक बा, हम जाते काटे सरसों। कैसे इतने जल्दी मान गई? का कहत है? जाते सरसों काटे हम, तू हियाँ बर्तन माज डालू, चूल्हा पोत डालू, ओकरे बाद में गोरू के चारा पानी कई दू, कपड़ा सपड़ा धोई लू। सरसों कौन बात है? अरे हमरे 1 मिनट के काम वैसे हमारा हमहू चलब। कहाँ? सरसों काटे। नहीं। अब कैसे तू चलबू? अबे तैयार नहीं रही। आधा तई काट ले, आधा हम काट लेब, तई काट ले, हम उठा के बोझ लियब, धई लेब, फिर मिल के माज लेवा जाए। नाही। आज चूल्हा बनाब रे, तई जरा माज ले, हम अपन छुट्टा माज लेब ना। ए, नहु के पता चल जाए, हम सरसई में जाबे, हूँ लरी बैठी रहब, काटब थोड़ी ना। नाही, हम जाती सरसई काटे। हमहू चलब छोटकी। तू कहाँ चलबू? इतना सारा काम बा, के अकेले करे छोटकी? का? तब अबू त मिल के कपड़ा धोई लेवा। हाँ, बहुत सही, बहुत सही। हुआँ घामे में जा सरसों काटे, एक बात घरो करब ना। हमें नौकरानी समझे बाटू का? तू महारानी बनी रहबू। अच्छा, जो काट। हाँ, हम जाते काटे। काट ही ना आऊ। आ ये 1 घंटा बाद गुड़ पानी लेके चली आऊ। हाँ, ठीक बा। हाँ। तब तक माथ धोई लेई। हाँ, बर्तन माज लू, चूल्हा पोत लू, घर के जितना काम है सारा कर लू, और कुछ एकदम नाश्ता बना दू। चरपटा एकदम तीखा तीख, मोट मोट आलू। अबे सबेरे इतना पास्ता खाऊ है, एक थरिये भर लू और रचिक धरे रहे मशीनी पुहौ खाई ना ऊ। हाँ, तो काउ करे ना खाई ना, पातर पोखा सरबत सोखा, समझू कि ना? लेकिन तोसे कमई खाई थी हम, तू कहबू इत्ते खाई, इत्ते खाई, तब तक कितना खाई ना आवत। बिल्कुल ना कहा, अम्मा से पुछाई दी, तू हमसे ज्यादा खात हू। चला पुछावा। हाँ, पुछावा। हाँ, सरसों कटबुक जाई। जात है सरसों काटे। हाँ, जा न तब बहस जिन कर हमरे सामने। और कुल काट लिया ऊ। जाए दे भले गइन, घामे घामे जाई, ये काटई, करियाई जइहीं, और बियाहे में लपलपाब हम मेकअप कइके मजा आए। एक तन करे फोड़ा भा घामे में जब चटचटाए कुल चुनचुनाए ना, तब मजा आए। लेकिन कमवा त अब चली बर्तन माजी, फंस गए। चला का करी, करहिन पड़े, फान ले है त। अपना त जांगर चोराई के माई चली गईन, हमरे जिए का आफत। अब चली बर्तन माजी, कुल करकटान करकटान बा, खाए ले जइहीं त भेई के धरबो न करिहीं। छोटका हइन ना, बिना चटनी के उनकर पेटइ न भरे। रोज चटनी पिसिहीं, दाल भात सब्जी रहे तबउ। अलगाई जइहीं तब कन्नी कैसे इनकर बीते। तवने कहे हइन कि पानी लइके आवा, ई कुली छिनारी फुर्सतइ न मिले त पानी लइके का हुई? एसी बढ़िया हम सरसइये काटे चली गई होइत ना, ज्यादा ठीक रहा, बर्तन त न माजे के पड़तइ। अम्मा यार, तू करहिया उरहिया खलियाए दे होतू, खलियाए दे होती नहीं लागे मजा आ जाता है। जा छोटका माई यहीं आपन मजही, हम त ना माजा, हमार चूड़ी खराब होता। अबे कपड़ा धोवई बा। छोटकी त फटाफट सरसों काटत होए। हम सोचत हई ओकरे आवत ले पूरा काम निपटाए देई, जौने लागे कि हाँ हमहू कुछ करे हई। एक त मोटाई के मारा कुछ कामो जल्दी हम नाई कइ पउती। छोटकी योगा करत रही, सोचत हई ना रोज हमहू योगा करा करी, एसी का होए पतील होइ जाब, फुदुक फुदुक काम करबई। लेकिन हम त कई नाई पउती, चर्र से हमार कमरिए टेढ़ होइ जात है। कउ लड़कियन नाई देखात हन, ओका पानी और गुड़ भेज दे होई। अबे त हमार बर्तन ही नाई मजान। पहले चली और पानी लेके आई। अरे बाप रे बाप, हियाँ कितना सुर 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 हवा बहत है। घर त इतना गरमत है, चाहे कितना कूलर पंखा चलावा, जना हवा ओधबई नाई करत। एन्हे मोटका माई काऊ लागत है कि हम जाते हुआँ घाम में बर बर के सरसों काटब। बेवकूफ कहूँ के, गंवार यहाँ एकदम से। नाई जनतिन कि हम हुआँ जात ही उलर्रा मारई बगिया में, आराम से घूम घूम के चलत ही रील बनाउब के। ऐसे तैसे मैं समझत यहाँ है। दरेती यहीं रख देते, रील बनाई तनी आराम से उलर जावे। रील बनी मंदिर के गेट पा जीजा, वीडियो बना के डालब नेट पा जीजा, बुलेट पा जीजा, बुलेट पा जीजा, ले चली घुमावे बुलेट पा जीजा, बुलेट पा जीजा, बुलेट पा जीजा। केहू ना आवत है, एक रील हमार बन के तैयार। अब चलत ही ना उनकरे लगे फोन करब। आज एक हफ्ता होइ गवा ना, हमरे पास एको दिन फोन नाय करिन, कैसे बाटू, कैसे नाय बाटू, हाल चाल लई लेई, लेकिन नाही, उनकर निबहरू जना हमार कबहूँ याद ही नाय आवत। ऐसा करते ना, हमहीं चलत ही फोन कइ लेब उनकरे लगे। झउआ भरे का देवरे कपड़ा रहे, एक झउआ नदी ग्याड़ू कुल साट साट कथरी एसस कुल धई देहे हन। अब उन्हें तो गई सरसों काटा, इनकरे भतारे कपड़ा चली हम धोई। अउ मार चूड़ी खराब होए ना, देवरे से कहब दा हम 1000 रुपया, हम चूड़ी लेबई। इतना ओजन ओजन, बाप रे। ले कच्छा धोवा नदी ग्याड़ू खर, रखे कच्छा धोए। फोन लगाई निबहरू के, ऐसे करते वीडियो कॉल लगावत ही। हियाँ एकदम छाँह बाटे, मजा भी आवत, बगिया में आई ही। लेकिन सरसैया तो ऐसे पक गई है, कुल काटे लाए भई हईन। लेकिन हम काहे काटी, करिया जाब कि नाही? अपना तो सहला काम हेरथिन, हमें भेज दिन कठिन काम करे बिना। हमहू जाब बढ़िया आराम से, लेट जाब, कहीं छोटकी बेचारी घामे में आइबो कही के जल्दी से पानी पियाई दे, खाना बनाई दे दे, आज तो मैं को काम ही करे के न पड़े। खैर छोड़ा, पहले चली उनके लगे वीडियो कॉल करी। ऑनलाइन त हई, धोती ओती सही से कैले नाहीं, कहतेन कि ऐसे बैठी रहत हूँ। हाय, तू ना बहुत दुष्ट बाट्या। का भवा, का कबो फोन नाहीं करते हमरे लगे? हाँ, नाहीं तो हम तोहार मेहरारू है, लगबे ना करे तोहार मेहरारू, एकदम भुला गए बाटे। हई देखा, ओठ तोरे बिना सून आई, बिदिया तोरे बिना सून है, सब इतना मेकअप करी लेकिन तोरे बिना सारा चीज सून सून लागत है। कब आउबा तू? अगले महीना में आवत हा? हमें बिना एक ठो नीक के साड़ी लेहे आया हो, बम्बई वाली, बड़ा नाम सुने है, और एक ठो बनारसी साड़ी। हाँ, अच्छा ठीक बा, रखत ही। हमार तनी इहे तोहार कटाई होत सरसई को, बतौरस बतियत हू हो। दीदी। दीदी, हम सोचे गुड़ पानी लेहे चली, देखत ही तू तो मौजत हू। कहाँ काटे है रे तो एक कौर मुठी? का करी, इतना तेज घाम लागत रहन, कैसे काटित हम? जांगर चोट्टिन नहीं त, वैसे जांगर चोरा चली आऊ, हम माजे धोए, दुआर बटोरे, कपड़ा धोए। सब काम कैले हो दीदी? हाँ, सब काम कैले है। अब चला घरे फिर चली। कैसन घरे चला? चल सरसों काट। सरसों न काटब। सरसों न काटब। का करत रहे रे? कब बैठी है? 1.5 घंटा होइ गवा। हाँ, तो काउ करी? कई जने डील करे है फोने में। डील? हाँ, मतलब मम्मी से बात करे, दीदी से बात करे, जीजा से बात करे, अपने मनसेधू से बात करे, तोर मम्मी से बात डील करे के बात करत हऊ, जना भैंस बेचे के डील कइलू। नाही, भैंस वैस ना बेचे के, तू तो चबक के मेरे पल्लवा बैठ गई है, फाड़ ला अपन पल्लवा लइ ले। हाँ, लइ चला काटा, कहाँ दरेतिया? दरेती वहीं फेंक देहे हऊ तू। हाँ, तब का करी? का करी ला? गुड़ा पनिया दा। ले, एहर आव, एहर आव, बैठ। ले का, चल काट। करे तो अमरूद पाइए दे। का अमरूदवा नहीं छोड़त यहाँ, जुठारा कुल चाप लेत यहाँ धई के। तू कहाँ छोड़त हऊ? आधा खा रहू, आधा हम खाई। नहीं। हम खा के तोहन देबै, हमें भी भेजे हैं। अम्मा गइन तेल पेरावे, कहिन हम अजेक सरसों काट ने आए होए, जो उठाए लियाओ बान्हि के। काव ले आई, त सरसइये नाई काटे है। हम सरसों से काटे नाई आई, हम करिया जाब कि नाई, उ तो खाली बहाना करत रहे कि बहाना करत रहे, केथा बिना खेतवा में बैठी है, नाई काटे के ना, चल घरे बर्तन माज तब। ए दीदी, रचिक हवा अच्छा लागत है। हवा अच्छा लागत है। का बा, नहीं लड़े चाहती है का? बता ना, लड़े चाहत हो तो। नहीं तो लवंडा भई रहत है, देखी तो का घरे काम ना जमतई। अब हाँ उड़ार मारे कहा, बहुत तेज उड़ार मरबे। कहाँ भेज दो, कहूँ चली जाए। मेहरारू के जात पाए हऊ, काम धाम के घरे में रहे चाहे तो है, तब तो कूद के चली जाऊ। हम कहत रहे ना, हम काटे जाता ही, काहे तू चली जाऊ काटे यहाँ? तुहिन तो कहू जा, तू काटा, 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 मजे काटे है दीदी। तोहर हिस गटइये रेती दे। हाँ, तो मुँह से देख, चार दिन गटइये नहीं पूछ जाबू, बताई देता ही, बड़ी जेठान वगैरह को तोहर अदब करत ही। कहाँ अदब करत हूँ? काहे नाई करे? रच के वो अदब नाई कर तू। चला काटा, हम ना जानित। काऊ काटी? अब हम कुल काम करे हई, त अब हमार जीव जरत, जानी ले। इहाँ हम बर्तन माजिने आए, कुल कपड़ा तोरे भतारे के धोइने आए। हाँ, मगन भाई हैं इन्हें, कुकुरिया नहीं। हाँ, त का भो धोइना, कोनो नाचे का धोइना, कतर मन से दुख हम कजनी एक एक लादा धोवत रहे कपड़ा, जानू कि नाही? जानो कि नाही? चली जात। हमार मनसेधू नाही धोवतेन जानू। भला। जेठाऊ थान हमार मनसेधू तोहार परछाई तक नाही देतेन। मनसेधू पावे तू हो कढ़वाई। दरतिया त चला काटा, हमसे बहस नाही। अच्छा चला घरे। इनकर अमरूतवा तोड़ तोड़ खात हू, रहन न देही क्या? जौने मनई का अमरूत है, खाई नहीं। जवन बेटवा भतार के गारी देही कि हट जा। का झूठे कहत या? और का? जेकर पेड़ है वहीं पार वाला ना, ये अपन तेहरई के है, डाँड़े के वहीं पार उनकर है, उनकर पेड़ा। तोड़ के दे दी तोका। तोड़ के का देबे, बैठ। जौन जौन गारी देही, कहीं बेटा भतार के मांस खाऊ, ई ऊ वंडा एक बंड इतनी गंदी गंदी गारी कि हट ही जा। ए दीदी, तब तब लार मुदो तू खाई ला। ला खा ल दीदी। हम ना खाब। का बताई दे है जब कि गरियाए उ बेटवा भतार के मांस खाऊ, त हमई देता हूँ का? भक्तिन बनत है ना? और का, हम ना खाब। अब है जो ना कट्टा मारू घच्च से, उ कहाँ गा? तोरत भगवान चाठी औलाद दे, हमरे ते कौन आए बाटे। जा, गारी तोरन ऊपर गए, हमई काऊ करे कहाँ? गरिया सब तोरन बेटवा भतारे के ऊपर जाए। इहो गरियावत हिन कि जेकरे नाइन होबो न करे, बाझिन हो जाए। इहो गरियावत, तब भका भक मार दिहु। कुल छोड़ा छोटका, हमें बाते में जिन उलझावा। हर रेती दे और चला रेता सरसों, चला। ए दीदी, ए दीदी, चला हम संझा खाना हम बनाई देब। हमें बहकावा जिन दीदी दीदी कहि के, जान लिहू। ए दीदी, सरसों काटा। कटवा देखा। हम कब बहकाइ लेत हऊ, अम्मा कैसे बहकाबू? अब कह दू, हम मसने मजे काट के गिराई दे, झूठा ही कह दू ना। झूठा ही। चला घरे चली। चली? नाही, चला काटा। अच्छा रुक जा, मैं रील बनाई ली। कैसे रील बनाई दे? जब देखा तब तोहार रील बनाई दे, रील बनाई दे। एक्कौ मिनट का टाइम पइही? कोने अतरे घासी मोलिया उलिया मटक लेही। अब हम तो साथे बनाई। काऊ मिले रील बनबू त? सुनिए जेठानी जेतरनी मछरिया, पर गइल नून जादू जर के भइल करिया बलम। और का आवत है तोरे? गरिया हो, हाँ, दुपहरिया। गनवा सही बा। जौनो काम करबू तवन एक दइये भुजगी मना रहू, झौं सिनाए रहू, भात धई देबू इंडक्शन पे जरि सो लगी जाए। तोरे साथे वाली रील डिलीट। जा। तो हम इनके भेज दे हो तू, हम अपने पे डाल दे। ले, अपने पे डाल दे। और क्या? ले। ले। चल दे दरेती काट दे। ला काटा, दरेती ला जा काटा। एके सरसइये में ऐसे फोटो खींच। हाँ। खींच के अपने भैया के भेज। अच्छा, मेकअप करे भैया के भेज। चला, खींच के भेज देते, रमेशो के भेज दू, अपने बॉयफ्रेंडो के। रमेशवा का करे भेज देबै? तब का भेजब? नाही, हम अपने सैया के भेजब। अच्छा। घूंघट काढ़ के हमहू के ले सथवा ना। तोहई का करे ले आई? जने तोहई पटाई ले क्या? तो हमें का करे पटाई नहीं बहुरू, बूढ़ा ना है। ए दीदी, तू एक ठउर। भैया इतना बुढ़ान हन, कैसे उनकर साथे रहत हूँ? अरे वाह, लल्लन टाप लागत ये यार, देख। अरे वाह। ना? भेज, जैसे, भेज, भेज। जैसे पुरान बुढ़िया। अला, ला, मोबाइल ये बहाई देता ही तो हर जा। के का तू बुढ़िया कह दू हुआ? कैसे मार मोबाइल हमें तू कैसे बुढ़िया कहू? तू कैसे मार मोबाइल हाँ, कैसे तू हमें बुढ़िया कह दू? मोबाइल फेंकू दीदी, तू कैसे? कैसे मार मोबाइल? अच्छा, जैसे तू कैसे मार मोबाइल फेंकू? कैसे? कैसे? बोला कैसे? ये डाई दे मुँह हम तोरे डाई नकुरिया मार देबू का? हाँ, नकुरिया ऐसे ऐसे काट देबै, खच्च से। हाँ, सुपुनखा के माई थबे केहू काटिन देबू। सुपुनखा के माई होबू। एक काम करा, जैसे एका लइ लइ दौड़त हू, ऐसे ही है छटकी, ऐसे ही लइ लइ दौड़। आओ। है लइ लइ दौड़े? तेरे बाप के नौकर है, कहाँ से हम काटी? चल, तैं जितना कपड़ा धोए है, कुली माटी लगाए लगाए फेंक दे। ओइसे भी हमें डॉक्टर मना करे बे, तेल मसाला ऑयली चीज खाए, तू ही ने मन घचर पचर खाबू, इतना तेल डाले खाबू, हे तेल ही डाले ना जानते, हे तना जब हड़होर देबू तेल। और का? हाँ, खाए पिए तेल ही खावे ना जानती ने, ए तेल से कुल बड़काई ना होतई, चर्बी बढ़त चली जात, ना देखत यहाँ। हाँ, तो योगा दिन और रात करत हूँ ना तू। हाँ, हमार चर्बी थोड़ी बढ़त है, तोहार बढ़त है। हाँ, हमार बढ़त है, तो आपन तू मेंटेन करे हऊ ना। Body, yes. हमरे चिंता जिन करा। झूल गई हऊ एकदम बुढ़ापा ऐस लागत। तू ही झूल गए हो। ऐसे करत हूँ, थे कुल झूलत है। हाँ। झूलत है ना, तो वही बैठ झुलाई दे, आवा। हाँ, बैठ जाई। हाँ, बैठ। थाम लेबू? हाँ, थाम ले। हाँ, काऊ थाम लेबू? काऊ थाम ले। जितना तू कचकचात हो, हम ना जाबई। अब हम बाला साला नोच लेब, जान लू। हाँ, तो हम तोहार नोच लेब, जान लू। हाँ, आई अपनी तो पिरात है। अरे छिनारी कंसी ते बर्तन मजवाए, घरे कपड़ा धुलवाए, झाड़ू लगाए, अब तो इन नामे कटतो नाई है रे, हमरे रिस लागत। तू जा, हम काट के आई जाब, जा, 5 बजे काट के पूरा आई जाब। पता लग केहू के लाइक सो जी में। हाँ, जैसे सोवत वैसे जाना तू, तू न काटा, चला हम काटत। हाँ, जा काट, तू न काट, हम देखत ही ना। कैसन देखत हूँ? तो हो कटवावा। हम काहे कटवाई? हम सरसों ना कटवाउब जब तक कि हमरे हियाँ बियाह बीत न जाए। सब काव कहीं, अगर कोई रील वायरल होई हमार, तो सब कहीं, "अरे, वो देखो, उ काटत रही सरसों अपने ससुरे में।" हमरे तहार रील देखे, सपना देखत है रील वायरल। हमार रील देखे वाले ना बहुत देखन, तोहरी तरह नाई। बड़ा सब देखत है कि पातर कुल छिनरई देखत होई। सोई जाबू, कबहूँ ऐसे बनउबू। हाँ, एक दिन त ऐसे बनवत रहू। जिया, जिया। सरसई में सोई, सोई। बनवत रहीन, तोहार माई वैसे बनवत हिन रील, ओलर ओलर के। चल काट। ना काटब। तब हम जाते ही नैहरे। का? नैहरे। हमहू जाते नैहरे। कैसे तई जाता है नैहरे? कैसे तई जाबे? कैसे तई हमार कॉपी करत है रे? हमहू जाते नैहरे। कैसे तू चलू नैहरे? कैसे ना जाबे? हम जाब, हमेशा कॉपी करत है तई। हाँ, तोहार कॉपी कई हम जैसे लागत है कि कुछ पाई जाबे। पाउबू थइये, नकल चा नहीं त। तू नकल जब हम कूदत हई नैहरे जाबिन, तब तक ते कूदत हई, आ तक कूदत हई। हम कूदे के पहले बोले सीखला, तो तू ला जाती तो ला जात हूँ। के तू तुरत हऊ तो सब जानता ही बे, हाँ। काम जानत बहुत नीक हकलात हूँ जवन ना। तू हकला, हाँ, घंटा। जब हम नैहरे जाबिन, कहते ते के जाबिन कूदत हम काहे ना जाए नैहरे, हमार मर्जी। तोसे से मतलब, तू मलकिन हो। हाँ। अच्छा, काट देई? काट दे। काट देई? हाँ, काट दे। चर्बिया कुल काट देई दा। चर्बिया काट देई? नहीं तो और का काट लियो, चर्बिया कुल जब ले चर्बिया काटबू ना, तब ले सरसइया पूरा गिराई दे चाहत। हम न काटब। देखा, भतार गाड़ी के लाज नाई लागत, देख। तू होबू भतार गाड़ी, भतार काटी होबू, भट्टे कोलिया में जा, समझू कि नाई? हाँ, हाँ, हम ना काटब। भतारे के नावा, चला अपने भतारे के नावा। जात ही बुढ़ियो के मर जानी बहुरा बात तो तोर भतार मर जाई। तोर मर जानी बहुरा भगवती ग्यारह, कौने काम के बाटे निवासिया? कैसे तई कहत है रे? कैसे ना आपन सब बिना प्यारा रहत है। हाँ, तो तोहार प्यारा बा त हमरो प्यारा बा। तोहार मर जाए, जौन खूब पोतत हू ना, तो समझ में आए। तोहार मर जाए, सिंदूरा छूट जाए कुल। अब बोला, हमार मर जाए तो यही हमार काम चलाओ, तू अबू हमार काम चलाओ। कैसे तू कह दू सिंदूरवा छूट जाई? तो तू कैसे कहत या? हमरे भतारे लाए बैठबू का? नहीं, तू कैसे कह दू? हम मर जाब, हमार खर्चा चलाबू? तू हमार चलाबू? तू चलाबू हमार? आगे आगे तू कहू ना, आगे कहबू, पीछे कहवाई जाबू। तब आगे काटा, पीछे कटबू। का कहू? आवा? नाही। छोटका? नाही। नैहरे चले, हम चला। हमहू चला नैहरे। तू का करे चलबू? काहे तू जाबू? हमहू जाब, काम ये सास के बैठी रह, बना खिए बरे का, हमहू नैहरे जाब। हाँ, बुढ़िया के ना पड़ जाए। हम का करियो, ओके ठीका ले आई का? तू तो बुढ़िया तोहरो हुआ ना, तू तनी ध्यान दे जानी। खेते में बाजा तहीं चला घरे। हाँ। घरा होतू ना तो झोटवा धइके नोच ले। हमहू तो कहीं लोथार लोथार मारी। कहे ई कचर दे। ई दुनो वहाँ पेड़वा के बिचवा मुड़िया अटका, टंगिया से खींच ले, मुड़िया निकल जाए। हाँ, चला देखी के है। आवा। चला। आवा। चला, उठा। चला। खड़ी हुआ। ए दीदी, सरसौआ काट लेई? कितने जल्दी मानी गए ना। का कहू? सरसौआ काट ली? काट ला। ठीक है, तू जा घरे ना, हम काट के आवत हई। नाही, हमरे सामने काटा छोटका। हाँ। अच्छा। काट। मोटकी माई ना, अबहीं झूठे ना कहीं ना चढ़ के हुमुक दे, तब परपराई जाइत। कौनो दिन के ना रह जाइत, मन मनसेधू फिर हमें ले जात हॉस्पिटल में एडमिट करत। हाँ दीदी, का भा? काटा? काटी? हाँ। पहले घसिया काट ले एकरे अंदर के ना। आरी आरी घास साफ करके, हाँ, यहीं धरा काट काट ना। ठीक दीदी, हाँ, हमार छोटका काट। हाँ दीदी, काटत ही ना, सोचत ही ना घसिया काट ले, भैंसिया खाई ले, सरसैया घरे ले चला, तेल पेराई खोए ना। लागत अब छोटकी काटे, अब चली। काटा छोटका ना। हाँ दीदी। ठीक है। काटा रानी, पानी ले आवत ही। हाँ दीदी। हाँ, इनकर बाप के नौकर है भैंसिया के। हम ये सरसों काटा भी, काटा रानी में जाई तो का पानी ले, हमें पानी ले आवे जाती हैं। रे राम, रे राम, हसीवत भुलाई गे, ना तो भाई बुढ़ियो हमार ना जिया मोहाल कई देते। हमार मोबाइलिया कहाँ फेंकिन मोटका माई, भैंसियो मोबाइल हमार फेंक दीन, जैसे इनकर मनसेधू कमाई देहे रहन हा, गया फेंक देहे बाटिन। सरसई में मोबाइले हमार सब कुछ हटे, मोबाइल से हमार जिंदगी चलत है, मोबाइल ना रहे तो। हमहू आवत है मोटका, रुक जे। हे अम्मा। का हो? का हो, का हो करत हू? ओका देखत हू है, ऊ काटत नाहीं रही, रील उल बनवत रही। इतना बिगड़े तब जाएगा बहिक शुरू करे से। बतावा। हाँ। काव करिहेन, घरे में करिहेन, बाहरे करिहेन, ओकर जंगरई झरैले आए बा। चला छोड़ा जाए, सोचत ही जाई ओका पानी ओनी दे देई। जा दे दे पानी ओनी। गुड़ा कहाँ धरे हऊ जाई? ओही बा तख्त वख्ता ना हुई। ठीक बा, जात ही। यह देख, बड़की माई उचली आइन। ले, घाम लाग रहा, बेकल होई गइन, कई बोझ काटिन है। अरे अम्मा, बहुत थकान होई गया। बहुत। आन लगे, सरसैया कुल काट के गिराई देहे है। अरे राम रे, तब का, कुल काट दू, अब केहू काटे के न पड़ी। नहीं अम्मा, खेते ना जाई। एक रुई के फाहा छुए नहीं है इन्हें। कुल काट दिहिन। देखब ना, ना काटे होइहें ना, त आज इन्हें घरे में नहले। हाँ। अरे राम रे। इनके जांगर ना आइबे। ई का कहत है बुढ़िया? ना दीदी, काट दे। का काट देहु? अबे उतना यही 2 मिनट में तू का काट देबू जानत ही। 1.5 घंटा गइन हमसे मजवाए धोवाए लिहिन। हाँ। इनकरे भतारे कपड़ा धोए देहे, मटक्का मार चली आइन। हाँ, तो 10 पेड़ काटे बराबर। 10 पेड़ काटे। 10 ठे बर्तन ना माजे होबू। हम 10 पेड़ काट दे हो गया। हाँ। हाँ, तो काउ करे बूढ़ा, जाए हुआ हम जो नहीं काटे बरे सरसों, करिया हो जाब तऊ नहीं, हमरे भैया के 4 दिन में बियाह बाटे, मुँह करिया झांवर हो जाए। तो का भा गिरहती में कुल करे के पड़त है, करिया हो जाबू तो गोर हो जाऊ। करिया हो जाबू, करिया के मारे काम ना करबू। इनकर ऐसे चाल ढंग रहे तो देख लिहू, इनका कह दे रहे 2-4 महीना हम जाता ही नहीं है ये रे। मलिया मुंह मिन देत है। हाँ। हाँ। कितना ही बहकावत है चट्टिनिया ना। का बहकावत, ये मूड़ न मिजी थकी हुई बेचारा, उ दिन भर काम करत रहा थी बेचारो। अम्मा चाहत है मूड़ दबावे से अच्छा सरसों काटा कि नहीं अम्मा? हाँ। जा। कहाँ बना जाब हम घामे में? जा तू काटे आवा, संझा खाना हम बनाई दे। अरे कुकुरिया तोरे के भरोसे रहे दोगली। एक दइया हमसे बहकाए बहकाए करवाए गए, देखे कितना काम करे। हम घरे काम कुछ न करब। अम्मा हम जाते नइहरे। हम आऊ जाते अम्मा नइहरे। हाँ। हाँ का? तोरे चचेहरे लड़किया के संगे जाबो, एक एक जनी जा पारी। के बूढ़ा के बनाई खियाए? पहले हम जाब। पहले हम जाई, सामान वामान पैक कर ली जल्दी से। ए बूढ़ा, वैसे तू कहिए जाबू? हमहू जाबे। कहाँ? अरे, हमरे बिटिया के यहाँ बियाह पर, अब हमहू जाबे। वहीं ना, ऊपर। ऊपर अब अरे राम रे। ऊपर अबे ना जाबू? नहीं। तब अबे ना जाबू, सेवा करा, हम चले नहीं। हम ना सेवा करबे, इनकर के करे सेवा? इनकर मार बिलबिलात हिन, कुटकी परी बाटिन। अच्छा। हाँ, तब का बूढ़ा के। बुढ़ाई दाई ने देखू, पछिया हवई परे तोहऊ के। तू हमेशा ये कहा तू। हाँ। पछिया, पछिया, एक दिन देखू तोरे ना पछिया नहीं तो पकड़ ले। निलहका पड़े, छिमियम जौन रहत है, निलहका चला। तोरे ऐसे, पड़े। ऐसे जौन चलत है, ऐसे, हमें ना ऐसे। कौनो किरवा फटे डोले, ऐसे, ऐसे चलत है उ। फिर मोबाइल लेहेसी। अरे टाइम न देखी का, टाइम देखत ही तऊ। कहाँ जात हऊ बराते? हाँ, तो 3 बजे वाली बस आवत है हमरे नैहरे जाए के। हम पकड़ लेंगे चौराहा से, जैसे चौराहा से। कहाँ तू चलू? हम चलब। अरे हाँ, हम जाब। हम जाब नहीं, नैहरे। हम जाब पहले। जो। हाँ, जो नैहरे, जो। जात आए जिन। हाँ, ना आऊ, हाँ, जा। ठीक बा। जा। अगर तू आज गऊ, तब जान ले बूढ़ा के खून चढ़े खून। अगर तू आज यहीं से निकलू, तब जान लू, बूढ़ा एहर ताका, अगर ये आज गईन, तो जाने रहू, नैहरे न जिन जाए दू। अब हाँ, अगर जाए लगी अम्मा, कह दू कि अरे हमार करिया पिरियाती, पिरियाता, नाटक कैलू, रोक लिहू। हाँ, देखो सजत आटई है। अरे मोरे माई, यही एका देखा है अम्मा, अलुआ के बोरवा घेराए लई जाता। उठवावा दीदी रची के मुड़े पे। कैसे उठवावा रे? उठवावा, हम अपने का नैहरे लई जाम ना, नैहरे हमरे बियाह पड़ा बाटे, जो ना सबेरे सबेरे नाश्ता उस्ता में काम आए। बहू करिया पिराता टे, केहू के ना जाए के बा कतौ। हम इतना बीमार है, केहू न जाए कतौ, ना नैहरे न ससुरे। हाँ। हम तो जाए के रहब, देखी के हमें रोकत ही। हम जाब, अब हम आलू ले जाई तो आलू ना छोड़ब। या तो फिर केहू फोन कइ बोलावा, हमरे नैहरे आलू ले जाए। वाह अम्मा वाह, का गजब एक्टिंग करे हऊ। ए, ना जाए के बा। हम जियाब। अरे अम्मा करिया पीरा ते कैसे जाबे रे? जाब नैहरे हम, अम्मा जाब ना। नाही। जा, कह जाबै ना, हम नोटा चाप दे निपुर जाबू। काहे जाबू? हम बीमार बाई, सब जनी नैहरे जाबू त हमें के देखे? तू मरत नाय बाटू अबे, जब मर जाबू तब आ जाबे हुआं से। कैसे तै बोल देत है रे? तोर बुढ़िया मर तोहार माई बाप मर जा, माई के नाम लेबू ना, हम ठाक भाई नोटा दाब देब। हाँ, तब कहाँ बे? हाँ, नहीं त मरबू बुढ़ाई के बाटू, जा घर दुआर छोड़ा। माई हईन। अच्छा भाई, अपना कहत रहू मरे तब नाही, अबे माई माई कर तोर माई मर जाए। तोर माई मर जाए। मर जाए, सही रहे। तोर माई बुढ़ानी आई मर जाए। हाँ। हाँ, मर जाए, ओकरे कुकुरे के पूछ के पड़े की रोआ। तोर बाबू मर जाए। तोर बाप मर जाए रे। तोर बाप मर जाए, तोर माई मर जाए, तोर पूरा खानदान मर जाए। देखू। झगड़ा कर ले जा, नैहरे ना जाए। एहे त हम जाए ना देब, चाहे तोहार खून हो जाए। हाँ, हाँ, त बूढ़ा चाहे मर जाए, निपुर जाए, से हमसे लेना देना नाई बा, हम जाब नैहरे, जाब, जाब। ई आलू त नैहरे जाए के रहे। तू गऊ तेन करे मौत से जाबू। हाँ। कई। हाँ। हाँ। निपोर देब इनका धई के हम। इनकर बस चले बूढ़ा के लाई बीती। अब आगे बोला, रुकबू अब? हाँ। ए दीदी, आलू ये मुड़वा धरवा लई जाए, जल्दी लेट होत है। आज उस तोहर दीदी नाई है हम। नाई हऊ ना? जब तू सरसों नाई काटू, हमसे भतारे कपड़ा धोवाई दिहू, तब हमार चैन उतारा, हमार चैन दा। हमार मन से दुए बनवा। उठाई देता ही ना। हाँ, तो उठावा। चैनिया ले ले रे, सोने के रहा। आवा, उठाई देई। हाँ, उठावा। जा, आऊ एक आध महीना में। हाँ, आ, उठाई दा। चल। आवा, उठावा। अरे, जना चैनिया बच गई। नहीं उठाओ तो जल्दी। चैनिया ले लेते ही। उठाओ। हाँ, उठाओ। उठा दे, बढ़ के नहरा पल कर पैदल ले। लेकिन अम्मा के देख ल करिहाँ, पिरिया ताटाई है। धइ दिए लुइया का अम्मा करिहाँ पे। का कहू? करिहाँ पे लुइया धइ दी का? करे तो का लाज नाई लागता? तैसे उतन तोरे ऊपर हम चढ़ खुमुच देई। पहिले सुन तू न का, बूढ़ा मर जाई त अपन सबके बहुत फायदा रहे। कवन दीदी? तिजोरे कुंजिया। चुप! घिउ देबई नाई केहू, चोराई चोराई कहे घिउ द देबई नाई केहू। खिचड़ी झूरई खाए, उठावा। उठावा। उठाओ, बहुत जोर से। अरे, कहाँ तू अपने मुड़, अरे, ए दीदी, ए! देख लू बूढ़ा, आलू लई भाग गए ना बुआ, हम रखे रहे अपने नैहरे लई जाए बरे। हाँ, तो जाए दे ना, लेके गए तो जाए दे, तो है रहे। अब भाई ज्यादा करबू ना, ऐसे खटियो से उठा के पलट दे, हम निपुर जाबू। मर हाँ, रे। हम मर ना जा तू, हमार आलू उठा के लेके चले के इतना मेहनत से खुदवाए रहे हैं। खुदवाए रहो, जाए दे लेके गए तो, तू रह घर, जाए दो। ऊपर पर तू ना दे दे, जहाँ निपुर जाबू, बूढ़ा, आओ बड़ी। अरे मोरी माई। बढ़िया। एक्टिंग के ही मस्त एक्टिंग करू अम्मा, उठे। देखा ना जाए दे है ना। हमारी के ना जेठान रहे धोई गया और जाए। जा तो हम अपन नहरा पे खाद लियावा, हम चले आ छोटका से बर्तन मजवाऊ। ठीक बा अम्मा जा। का हो पुई पुई?